देखो चिंटू, हम ई बुढ़िया आई ही यहाँ दुकान का, हमरे गउँवइ में यहाँ रहत ही बुढ़िया के यहाँ, वही देखे ना, आई बहुत झगड़ियालू ही भैया। चिंटू, बताइत है, अतना झगड़ा करती, घरे झगड़ा कइ के हमरे बड़के बप्पा से ना, त कइ आई ही दुकान बुढ़ल्ला खोली नी। देखे में बुढ़ल्ला के एक्को सब्जी बिकाई ना, बूढ़ा टूढ़ा के। कलुआ रे, एका तो हम कबो तोरे गाँव में नहीं देखा, कइयो बाजी गए हन, तोरे साथे खेले वाले भी गए हन, तोसे मिले वाले गए हन, तो तोरे गाँव में एका हम कबो नहीं देखा है पहले। हाँ यार, सही, एका हमहू नहीं देखा है, कभी नहीं देखा है। कहाँ रहत ही, कौने गली में है? हम गए लेकिन एका नहीं देखा है। का हो, इनका जानत हो, ये हमरे गउँवा में पिछोरवा रहत ही, बनवारी दुलहिन हुए। अरे ये बड़ी काबिल ही। ये आई ही का, ये सब्जी खोल के बैठी ही हियाँ। हियाँ बेचत ही सब्जी, इनके बिकाई खूब नीके से। आ इनके सब्जी बिकाए के नाई, हम यही कहित है। गाँव भरे मशहूर ही है खूब, बिल्कुल बताइत तो है। का हो रे चपरुए, तो सब आइ गए रे? नास काटे कहूँ के, हरामी कहूँ के। जब होते तो पीछे लगे रहत हो एकदम से, तुका कोई बुलावा रहा रे? भाग यहाँ से भाग। अब तू आवा तो नीक नीक नहीं बोल सकत हो और हमार बदनामी करत हो। अबहीं तू नास कटऊ नहीं के, अबहीं बचपन में यहाँ हो, छोट हो, तो अबहीं कमाए धमाए नहीं जरूरत पड़त है, लेकिन जब तू बड़े हो जइहो, तो बिना कमाए तोहार जिंदगी ना कटी। हरामी कहूँ के, आए हैं जौन है यहाँ हमें और बदनाम करे में बाझे हैं। अच्छा, भागत हो कि नहीं भागत हो सब यहाँ से? अरे बड़की अम्मा, हम ई सब नाई कहन है कुछु, तू हमें उल्टा सीधा समझ लेतू, हम ये लड़का नाई हन। अरे उ सब हम कहत रहन खाली लड़कवन से ना कि तनी से हमरे बड़के बप्पा झगड़ा हो जात है और सब्जी दुकान को बहुत बढ़िया कियो बड़की अम्मा खोले हो सब्जी दुकनिया, कुछ पैसा वैसा पाए हो तो तनी हमहू दे दो, कुछ खाए ले बाजार में यहाँ ले लेबे लड़कन साथे। हम जानी थे तू कितना बड़ा शरीफ हो, गाँव में यहाँ हमें पता है कि कितना सबसे ज्यादा दुष्ट हो दब दब तुम ही रहे हो। हमें पता है कि कितना तू हरामी है, कोढ़ी हो। ई गाँव भरन के लड़कन के हम बटोर लेके आए हो, सबका देखावे। तू अकेले नहीं आ सकत रहे हो, सबका बुलावे कौन काम रहा तुका? अच्छा चलो भागो सब यहाँ से, बताई। तू कहाँ ले आए बुढ़िया के रे पास? हमें तो मन कहत है कि का झपड़ियाई दी, बुढ़िया बड़ी हरामी ही। नीक नीक नहीं बोलत ही और जौने भगावत ही हमें सबका। चलो सभे चार चार आलू भर लीन जाए और चार चार थोड़े टमाटर और एक सब्जियाँ थोड़े थोड़े भर के भागा जाए, उठ के दौड़ू न पाई, भागू न पाई। अब हमें सबका खदेड़ के नहीं पकड़ सकत ही, मोट ही, का करे, भाग तो पाई ना। हे बूढ़ा, तहार एक्को सब्जी बिकाई उकाई ना, और तू मरो ना, हियाँ वराओ ना, बुढ़िया टुढ़िया नहीं कहे, वराए जो बूढ़ा यही सब्जी हम यहाँ तू। अरे मरी कटउवे रे, हरमीवे रे, कोढ़ीवे रे, भाग यहाँ से, भाग जा तुरंत, नहीं तो भाई एक एक ठो आलू उठाए उठाए मारे लगा तुका, भैया बटखरो धरे हन, बटखरवा से मरबे तो तोहार खोपड़िया जो फूट जाई, रंग जाई अब्बे। भागत हो कि नहीं भागत हो कुत्तवे? अरे दादा, और बड़की जिज्जी हमार सब्जी के दुकान खोल लिहिन, हे भगवान, खाली हम सुनबई कीन ना गउँवा में, एक जनी कहत रही हमसे, और हमार बड़की जिज्जी सही में यहाँ दुकनिया खोल लीन। हाय, अरे जिज्जी, बहुत बढ़िया किहो, तहार दिमाग चलो यही में लगा रही तो फ्रेश रही तहार दिमाग। चलो रहे दो, अब ज्यादा बात ना करो। और हमार तोहार दोस्ती तो बढ़िया है, लेकिन ये लौंडे के यहाँ अपने समझाए लो। ये लौंडा जब से आवा है, तीन लड़कन का ये दो मिला के यहाँ और बुला लेके आवा है, अब हमार बदनामी करते हो, हमार छिल्ले लेत है, ठीक है? यह का समझाए लो ना, यह का हम मार बैठबे तो बाद में हमें ना कहो कि जौन है बड़की जिज्जी मारी नहीं। हम मारा चाहित नाई है, का लड़का घर मोहाई थे, लेकिन ये बहुत बदतमीज होइगा है। आवा है तब से हमें बुढ़िया बुढ़िया करत है। बताओ, गाँव में यहाँ कब्बो नहीं कहत रहा, यहाँ आवा है इतना मुराही करत है। ये तीनों लड़कन के ऊपर हमार खून खौलत है। इनका उठा के बाहर के मार देवे बटखरा उठा के, जान लो। अरे हमार पुतौ, ई सब नाई किया जात है बड़की अम्मा के साथे। बड़की अम्मा कहते हो गाँव में, यहाँ बड़की अम्मा ही कहो, ई बूढ़ा उढ़ा का हुआ कहा, ई सब नाई नीक लागत है कि सबके साथ कैलो तो तू यही मेर बक्के लागो, सिखाए में पड़ जाओ तू। ई सब ना कहो पुतौ हमार, बड़की अम्मा कहा करो, बढ़िया बोला करो तू। अरे नाही अम्मा, ये झूठे कहा थी बड़की अम्मा। देखो हम बड़की अम्मा जब देखो तब बड़की अम्मा कही थे, लेकिन ये झूठ फूठ लगावत ही, तहार सहेली हुए तो तू तो मानिन गई हो उनके बात, हमेशा मनते ही हो। ई नाई है कि हमार लड़को सही बोलत है, ये मेरे के, ये में दुष्ट नाई है हमार लड़कवा। भैया रे कल्लू, यह सब मेरे के अब ना किहो दोबारा। आज किहो तो किहो, चलो ठीक है। अबहीं तू लड़का हो, हम सभे लड़कन जोरी थे, हमरे सबके इतना बुद्धि तो तोहरे है नहीं। चलो ठीक है, लेकिन ये हमें बदतमीजी वाला काम अब ना किहो, ये लुंगाड़न के यहाँ बटोर लेके ना आयो हमरे दुकानी पे यहाँ। आयो खोई तो अकेला आयो, और अब जब तू नीक नीक बोलिहो तो हम तुका कुछ खवैबे पियैबे नीक नीक, हम तुका मानित समझित है। लेकिन अब तू आवत हो तो लड़कन साथे हमार छिल्ले लेत हो, कहा तो आलू टमाटर तोहार हम चोराए ले जाबे, उठाए ले जाबे, ये सब बात ठीक नहीं है। तो अब आइंदा से ये हमार गलती ना किहो, ठीक है? तो भाइयों और बहनों, आप सबका हमारा सबका वीडियो कैसा लगा? और ये वीडियो अगर अच्छा लगा हो तो लाइक और सब्सक्राइब जरूर कीन जाए। और आज के वीडियो में बस इतना ही। अब मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय राम जी की।